कैसे दे? 500 रुपया कुर्सी आए और 500 रुपया कराही, अगर ले कोई बतावा। इतना महंगा? हाँ। 50 रुपये दे, दुल्हा को दे। अरे कंपनी प्रचार करे, 500 दे दे ना, हजार हजार रुपया के माल बेचे बाजार में। देख ले दादा, अब ए, रुका यार। का भैया? रुका। यार, चला इंस्टाग्राम रील बनावा जाए यार। हाँ? रील बनावा जाए। ये गाना सुना है, वो वाला का कहती? बहुत ट्रेंडिंग में चलत बहुत ट्रेंडिंग वाला गाना। अब ना चिरैया उड़ी, बाज उड़े वाला बा। का बात है? करेजा हो राज करबू। हाँ भैया, सही कहत बा। तोरे आवत है? हाँ। चल, चल, नाच। तू छाता पकड़ा, एक बार, बार घाम न लागे, तोका देखावत है। ए, नाच हम क्या करो भैया? हाँ, हाँ, बनाओ। अब ना चिरैया उड़ी, बाज उड़े वाला बा। अब ना चिरैया उड़ी, बाज उड़े वाला बा। करेजा हो राज करब सोना हो, माहौल बदले वाला बा। राज करब सोना, राज करब सोना हो, माहौल बदले वाला बा। अब न चिरैया उड़ी, बाज उड़े वाला बा। बहादुर! लहाय बा, लहाय बा, लहाय बा। बस। ए, जा, जा। रील बहुत बढ़िया जाई। अब न चिरैया उड़ी, बाज उड़े वाला बा। हाँ? क्या भैया? हाँ। बाप दादा बने नचनिया, बनत हैं डांसर। बाप नौकरिया बनत हैं डांसर, बताओ। ए, सुन। हाँ। हमसे ज्यादा का डांस? और का, तू का समझा? तो उससे अच्छा ना डांस करके बताया, हमारा माहौल बदले वाला बा। माहौल बदले वाला बा? और का, हमार बाबू विधायक बने वाला है। बाप दादा बेचन धागा, इनका बाबू बने विधायक। और का बतावत है? और हमका मिले मेहरारू, हमार बियाह होए वाला बाटे। बाप दादा बेचन दारू, इनका मिले मेहरारू। क्या कहता हो तू? और का, बाप दादा बेचन दारू। तो उससे अच्छा डांस कर दे। हाँ, हाँ, चला, चला, हाँ। ओए, देखा। हाँ। हाँ, देखा, देखा। हाँ, देखा नहीं। देखा। हाँ। देखा, देखा, हाँ। हाँ। देखा। ए, हाँ। इहे रही उ, हाँ। गाना कौन चला बाटे? राज करा सोना हो, माहौल बदले वाला बा। अच्छा, ये वाला रहा ने? हाँ, ये अच्छा। हाँ, देखी, देखी तो। बहुत छोड़ा था, देखा। ओ, हाँ। अब ना उड़े, हाँ। अब ना उड़े चिरैया, बाज उड़े वाला बा। राज करा सोना हो, माहौल बदले वाला बा। राज करा सोना हो, माहौल बदले वाला बा। राज करा सोना हो, माहौल बदले वाला। अब ना बेलवा खोले का तुझे, देखा? तो डांस नंबर, डांसर, डांसर हम। तो भी बहुत बढ़िया नाचत है। हाँ, और का समझे? सुन, अच्छा, खैर। इनका अपने के मिला? इनका अपने रील में ले लेवा जाए, अपने ग्रुप में ले लेवा जाए। हाँ, हाँ। बहुत बढ़िया नाचत सारी। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, बात पीछे बात है। ना, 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 ना। भैया रह जा, तू से कहता डांस नहीं कर पाना। हमें तो डांस कर दे। ना, भैया, हमार माहौल बदले बा। नहीं, नहीं, चला। सुना, सुना, सुना। हाँ। तू भैया बहुत बढ़िया नाचत है, जवन खाबा टिकिया समोसा रोज हम तोका सब खियाओ। नाही भाई, हमार की गर्लफ्रेंड आई ना, उस मिले जाते हैं। नाक कटोबे का तै गर्लफ्रेंड से मिलके? ना, ना, वो मिले, वो अच्छा, बोला बाटे। सुन बा, हमें लोग ग्रुप में काम करबा ना। तोका से ना विश्वास में ना, हाँ। कि मेहरारू का ना मिले, हाँ, हाँ। मेहरारू बात छोड़ा। तोका से अपने लिया दिखावा तो गर्लफ्रेंड हम अपन। हाँ, हाँ। समझे? हाँ, हाँ। गर्लफ्रेंड अपन लिया दिखावा तो तू भैया, तू से ही रुका, अपन गर्लफ्रेंड हम लिया के आवत है। ठीक है? हाँ, आवत है। जल्दी। हाँ, आओ दिखाओ, जा, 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 राज करी सोना हो, माहौल बदले वाला बा। राज करी सोना हो, माहौल बदले वाला बा। चली देख, कौनो लड़की मिल जाए, उन्हें पटाई, कही चल दोनों लॉलीपॉप दे पाई, तो गर्लफ्रेंड बनाए, चली साइड में चौंकाई दे। अब सही बा। का हो? का है? तू क्या है? तू का है? का है करो? ये का है? जाते ही हम घूमे टहरे। इधर सुना, हम कैसे लागत है? जैसे कुत्ता। कुत्ता लागत है तो का है? और का? हम कुत्ता लागत है तो का? अच्छा बतावा, चाहे जैसे, चाहे कुत्ता लाग, तो हम तुमसे बहुत प्यार करते, तुमसे प्यार करबू? प्यार कर, तू कर बताए तो का, हम तो हमसे प्यार करोगे? तू बताइए। का बा? अपने भाई चप्पल पहन के। अरे का मारा तोसे के काम बाटे वो? का काम बा? इधर सुना। हाँ। तुम्हारे 2 मिनट के लिए गर्लफ्रेंड बन जाबू? 2 मिनट खातिर? हाँ, हाँ, सिर्फ 2 मिनट खातिर गर्लफ्रेंड बनू बस। ओकरे बदले हमका का देबे? ओकरे बदले हम तोका ना दू ठो लॉलीपॉप देबे। चलो फिर। अब वो तीन जने हैं ना, हाँ। वो हमसे शर्त लगा के कहे, "तोरे पास कौनो गर्लफ्रेंड नहीं बाटे, तू रड़ुई मरबा, तू भी तोसी दे, तो तू हमारे 2 मिनट गर्लफ्रेंड बन जा, तोका हम लॉलीपॉप देबे।" ठीक है, चलो, तू छाता ही कहाँ लिया ले ले घूमत हो? ये बहुत घाम रहा ना, हमारा वो का तो इस ले ले हुआ हमारे। अच्छा, अच्छा। चला। सब साइकिल छोड़ दे, चाय पाए वाले। चला, चला, चला। आवा, चला। यार भैया ने, हाँ। वो उससे अच्छा डांस करते यार। क्या बात कर रहे हैं? हाँ, कसम से। देख। चला तो, ए भैया, दे, दे ला। ए, वहाँ, दे, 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 ये माँ का मलवा है? हाँ, ये माँ का सुना है। हाँ, ये देख ले, पूछ ले। ये माँ फोटो खींचो तुमका। ए, फोटो खींच भैया। हाँ? फोटो खींच। ना, ना, हमारे गर्लफ्रेंड है, तुझे फोटो जो खिंचा, जा, अब छाता लग जाओगे, फोटो। डाला गर्लफ्रेंड, खिंचावे, खिंचावे, ना, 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 खिंचावे, हमारे गर्लफ्रेंड साथे ना। माहौल हमार बदले वाला बना, तुझे कहना, ये भी तुझसे हमार गर्लफ्रेंड है। चल। और ये बियाह करबे। जीवन साथी ही बना बदल, बियाह हमार बाबू इसके रही। इधर सुना, कहाँ पतरका बहुत बोलत रहनी। सुन बे, हाँ। चश्मा लगावे के सहूरे ही नहीं है। हाँ। अब बना सही तो लगाए है। उल्टा लगा है। उल्टा लगा बे? हाँ। का उल्टा लगा रहा? हाँ, उल्टा लगा। बताओ ना करो। हाँ। उहा बकचोद, ये बकचोद। यह बकचोद। ए, ऐसे में कल वाला पागल ही है। हाँ? पागल ही है। इधर सुन, हमारा माहौल बदले वाला बा। तो से हम कहना, पतरका कहाँ गवा? छोटका अपन भाग गो ना, तिनका लोग के तो भाई। हाँ, भाई, आई लिख, ताई बढ़िया लिख, बना आई लिख। के मुंडा होके। हमार गर्लफ्रेंड ना, पता बा? 6 साल से हमसे जीवन साथी बना रहा। अच्छा, ए भैया, एक चीज पूछ ले का? हाँ। 6 साल से हाँ। तो क्या, कै मिनट में बनाई बा? हाँ? अरे, तू कहा 6 साल के? हाँ, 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 अंत बन बोल दे रे, चुप। तू छह लॉलीपॉप देबे ना? इधर सुना ना यार, ये वो भाग करेगा। अच्छा, 6 साल में कई लड़के हो आया? अबे सिर्फ गर्लफ्रेंड है, माँ कुहनिया से नहीं। अरे अच्छा, यार। हम पूछबे। कहो, मुआवा, इन तो आपके हैं। ये हमका वही ना देख किनारो मिलन का, ये गर्लफ्रेंड बन जाती होती है। अच्छा, चूतिया बना इसका। नहीं यार, ये मैं, ये जाने, ए, तू, देखा भैया, देखा। तू चला, तू चला। देखा, देखा, बता, देखा, देखा, देखा। बकचोद है, चल, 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 चल। सुना? हाँ, बोला। तू हमारा बन जा जीवन साथी। तू एकदम ललचिया है का? अबे तो भाई कह के 2 मिनट में बन जा, दो लॉलीपॉप दे। हाँ। तो तुम जीवन साथी बन, मुँह जैसे कुकुर, हाथी शरीर, और बन जाए जीवन साथी हम। जा, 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 भाग, जा भाग। भैया। आवा, देव, ले, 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 हमारे ले लू, कबड्डी घंटवा ले लू। ए, कुर्सी ले ले, कराही ले ले, कुर्सी आला, नई नई कुर्सी ले ले। हाँ, हम कुर्सी लेबै, कराही लेबै। ए, कुर्सी लेबू? कैसे देबे भाई? अरे, 5 रुपया जोड़ा, कराही फ्री में। अच्छा। हाँ, हाँ, लेबू? हाँ। अच्छा, पैसा दे। हाँ, पैसा ना है। अरे, तब का तू फ्री में ले जातिया। अरे, दादा, दादा, देखा था बूढ़ा माई बहुत होशियार है भैया। इन फ्री में ले जातिया, बहुत हंसतिया, बहुत मगन है हो बूढ़ा। हाँ, बस, बस, ऐसे ला रहा, हाँ, हाँ। ए, चले दूसर गाँव देखिए, इनके चक्कर रावट। ए, साफ सफाई केहू नाहीं करत हन? घरे पूजा पारा, पूजा होत बा, सब में जीते हन, साफ सफाई केहू नाहीं करत बा? हमहिन गिरी कुल साफ करिए के ले। का ए, कुर्सी ले ले, कराही ले ले, कुर्सी ले ले। कुर्सी वाला बा। ए, कुर्सी का है? हाँ? कुर्सी। का ले देखा ना, कुर्सी है, कराही है। कुर्सी है, पुरान देखात हो। पुरान ना है यार, कंपनी माल है ये। कैसे दे? 5 रुपया कुर्सी है और 5 रुपया कराही, अगर ले कोई बतावा। इतना महंगा? हाँ। 50 रुपये दे, दुल्हा को दे। अरे कंपनी प्रचार करे, 500 दे दे ना, हजार हजार रुपया के माल बेचे बाजार में। अब देख ले दादा, अब अपन समझ के कुछ, 50 रुपये में सलटाई दे। 50 रुपया के? हाँ, 50 के दोनों। अरे, 50 रुपया में बीड़ी सूखा नहीं मिलता तो कुर्सी कराही ले। बीड़ी सूखा का करे यार राजू, तू तो दे 50 रुपये दे दे, 25 रुपये कुर्सी दे, 25 रुपये कराही दे दे। दे अब देखा हमार न तोहार, अगर परता पड़त हो तो दाम बताई। हाँ। 100 रुपया देत हो तो ठीक है, ना हम चले अपन दूसर गाँव देखी। 99 रुपये ले ले। नहीं, भाई, नहीं, हमार अच्छा, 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 हाँ? 10, 10, हाँ, ला। ला। छोड़ बे। ला, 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 ला भैया, ला। आए। हाँ। हाँ, बाहर रुको, बस माल चाहे। देखिए। हाँ। हाँ, हाँ, सही ना? सही। आधा पैसा। पैसा बाद में लेगा। अरे रे भाई, तो गौना में कोई का अच्छा। पाम लेबे बतावा था यहाँ। ला। हाँ। असली है ना हो? ना, ना, नकली है, तो का हाँ, दिखा दे। सही बा। जा। चला, बोहनी होई जाए, ते दूसर दुआर देखी। हाँ। सस्ते में लाई कुर्सी, बाबू दादी तो बाबू माँ खुशी होई जाई। दिखाई कि ना, पूरा हमार कुर्सी उठा ले साथ दुआरे चुराई के। का कुछ लेके बा? हाँ। अरे, हम लोग कराही लेके चल सरवा। हाँ? हाँ। कराही लेके? तब का? सार अगर दिखाई मार दो। का हो भैया? का दादा? अरे का हो तुझे का बम का है? अरे यार, हमार कुर्सी चुराई ले गया यार। ये सब हो गए गाँव में। का बा? नहीं है। अरे यार, कल तो महू कलकत्ता से आए, महू का भवा तो? अरे, एकर कराही चुराई, मैं कुर्सी। अरे, घर चोरवा हुई, पता बा? हाँ। कुर्सी कराही, कराही, हाँ, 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 हमार बड़ी बात है। अरे हाँ, गौना में एक पाटर लवंडा बाटे। हाँ। उहे कुर्सिया करही लेके टांग घूमर छोड़ दे, हम जात ही। रुका, रुक। चल, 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 चल। नहीं, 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 नहीं। ले बे। ले, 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 ले। हमार कुर्सी दे। हमार का? कुर्सी के पकड़, सारे भाग। हाँ, हाँ, ए, नहीं, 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 नहीं। ए, नहीं, नहीं। भैया, हमार कुर्सी है। ए, नहीं, नहीं। ये, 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 हाँ। हाँ, ये ना घूमता ना है। नहीं, मार तो फाड़ दिया भाई। हाँ। रुक जा। हाँ भैया। हाँ? पहले ही बताओ। कहाँ पाए? चुराए ना? ए, हम जी बेचे ना है। अच्छा, अरे यार, तोरा भला भाई, तो आप पड़ोसे भाई कलकत्ता से आए, हम एकदम नहीं सके थे। नहीं भैया। ए, रुक, रुक, रुक। अरे, रुक, पहले में मामला फंसा बा। का फंसा बा? ये कहाँ दिन से ले है? अच्छा, हाँ, हम तो सुबह 100 रुपये में गए थे। अरे भाई, अरे, भाई, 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 इनका जेबा देख। हाँ, हाँ, हाँ। अरे जेबा है, 1.5 लाख, सब नोट है, सब नोट, सब नोट है हमारे। हाँ, ये नहीं बा। हमारे सब नोट है। हाँ, ये नहीं पैसा जा देगा। हाँ? हाँ, ये नहीं पैसा। हाँ, पैसा दे। यार, अरे चुनौती है। पैसा दे। ये चुनौती है। अरे, ये, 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 ये। हाँ।